ई दादा रे दादा, देखा बड़की जिज्जी के, जब हमार ओसरी रहत है पूरा चाउर ले आए के धई देइहैं, कहिहैं दखिनहिया बिछ डार। जब आपन ओसरी रहे तो एक एक सूप सिर्फ बिछिहैं, एक एक सूप। इतना बोरिया क बोरिया चाउर रखे हैं, कितना चाउर हम बिच्छी, हमरो चाउर देखत देखत आँख पिराए लाग। अब की जैसन बड़की जिज्जी क ओसरी आए ना, इतना चाउर हम लइ आए के धइ आइब, कह देब जिज्जी एका पूरा बनाए डारू और पूरा बिछ डारू। सोचत हैं बड़की जिज्जी, जहिया उनके ओसरी आवत उनका एको चाउर बनवे के ना रहे, बने बने हम धरे रही दू दू तीन तीन बोरिया, कितना उनका बनवे के परी। का बहिनी दखिनहा, का बड़की जिज्जी सोचत ही? ए, इहे चौरा है मोर जिज्जी, चौरा। देखत है हमार ओसरी आवत है कि चार चार बोरिया ले आए के धई देत हू, बनवत बनवत हमारी आँख पिराए लाग। जा बहिनी, जौने काम होए कुल बड़की जिज्जी किहिन, कुल बड़की जिज्जी। अब बड़की जिज्जी आज चौरे औरे डारे गई ना है। तब जिज्जी, ई के लइके आए, कितना चाउर धई दिहिस है। जा बहिनी, इतना निक्के बात बतावे आवत रहे, मारू कुल मजा किरकिरा कई दुहु। कवन बात रहन जिज्जी? अरे उहे जौन छोटकी चाची हैं न, छोटकी चाची, अपने बिटिया के बियाह कहूँ ठिकवावत हैं। फोनवा में बतियात रहिन, सुने हैं, लेकिन जानत है चोरी चोरी बतियात ही, सुन नाहीं पाए हैं पूरा। अरे जा जिज्जी, ओके बियाह होइ जाए, अरे दसन जगह ठिकवाइन, दसन जगह कहूँ परत बा। अरे जब 50 ठो भतार राखे हैं तो बियाह होए बियाह। अरे देखा तू केका केका राखे हैं जिज्जी, देखा तू। अरे जिज्जी, आरी बगले केहू बचे नाहीं पावत उनकी मारे। लागत बा आजे कहूँ जइहें देखवावे लइके। जाए दियो जिज्जी, जाए दियो, होए होए के नाहीं बा, वैसे उनका जाए दियो। और लागत है जिज्जी ना, उन्हीं लाए के चौरा धरे होइहें, उन्हीं सोचे होइहें कि ले जाए के धई दियो तो भौजैया चौरा में भिड़ान रहे, हमका देखे ना कि कहाँ हम आवत जात हई। हाँ बहिनी, सही कहे। अच्छा, हम लइके पनिया चलत हई, और तो बने भा हो तो चल। बियाह ठिकवावत हैं, कितना मिला आए, देख देख चला जात हन, अक्को मिला बियाहवे नाहीं करत हैं उनकी बिटिया के। अरे जब कौनो सहूर पाती सिखबे न करिहें, तो कैसे बियाह गवन होई? जे आवत कुछ ना कुछ पूछत है, खाना बनवे जानत हो, हे का करे जानत हो। अरे जब कुछ सिखबे नाहीं करत हैं भौजाई के जरकस के मारे। जाई तनकी सोचत ही रस्तवा में खड़ी रही, आ देखी तो कौनी कहीं बूढ़ा लइके निकरत हैं बिटिया का। जवने मांगन मांगू ननदी मांगू दिलवा खोल के, जवने मांगन मांगू ननदी मांगू दिलवा खोल के। बर्तन तो मांगू ननदी हमरो हंडा छोड़ के, बर्तन तो मांगू ननदी हमरो हंडा छोड़ के। हंडा जो मंगबू ननदा देबै पेनिया तोड़ के, हंडा जो मंगबू ननदी देबै पेनिया तोड़ के। जवने मांगन मांगू ननदी मांगू दिलवा खोल के, जवने मांगन मांगू। अरे जिज्जी, अरे जिज्जी, तू हियाँ गनवई गावत हऊ, अब हुआँ अब्बे पता चले बिटिया के लइके निकर जइहें, देखू न पावे कोई। जा जिज्जी, तू गजब हऊ। सही कहत है रे दखिनहिया, सही। हम तो देखे ताई आए, लेकिन भुलाई गए नहीं गनवा में। हे जिज्जी, हे, तनी जल्दी जल्दी चला, ना देखे रहबू तो बुढ़िया बहुत झूठ बोलत है, और देखे रही खोए ना तो कहे खोए के लियाइ के गए रहू है। अरे हाँ हाँ बहिनी, हाँ, तनी झपट चल। अम्मा जल्दी बैठा गड़िया पे, अबे कौनो भौजी देख लेइहें। जानत हो, भौजी हरदम ताकी झांकी लगाए रहत ही। सहिए कहत है बिटिया, सहिए। कुल मिलेन ताकी झांकिन में रहत हीन, कहूँ ना कहूँ से जरूर उन्हन पहुँची रहत ही। तबे कहत हैं जल्दी बैठा। अरे ई कहाँ अम्मा, अटोइयस कहाँ बहिनी के लियाइ के जात हो? अरे जात होइहें कहूँ देखवारी खुआरी करावे। बियाह होए इनके बिटिया के, ऐसे सहुरवे सिखाए हैं। तुम तो दखिनहा भौजी बोलेउ ना, तुम आरे फार बोलत हो। का आरा फार बोलत है? जौन देखत है तौन बोलत है। कह देहेन ना, तुम तो हमरे बीच में बोलेउ ना। हे दुल्हनिया या, तनकी जात है वही मार्केटिया में। अरे वही रामपुर तक जात है, बहुत दूरे ना। जानत है हमार गोड़वा पकड़ात है, हमार गोड़वा देखत है, चल नाय पाई तो पकड़ात है। तुहे कहेन बहिनी अटोइया बलाई ले, अटोइया आई जा तो चल चल ली तोही से। अच्छा बूढ़ा, जाती हो बजरिया तनकी सागो सब्जी लेहे आओ। यहीं तनकी अगवा तक का जाब, बजरिया तक नाय जवैया, ही बिट्टी के सखी नाय हैं, उन्हीं के घरा तक का। ए बूढ़ा, नाय लावे के मन बा, तो कह दा ना लाइब। हम्मे दखिनहा भौजी के बात करात नाय, का जनी कहाँ से पहुँच जात ही। तोहने दुल्हनिया कहाँ निकरिया? देखे एक जनी पानी लेके जात रह्यो, एक जनी चाउर बनवत रह्यो, कहाँ जात है? अरे चौरा बन गे रहन बूढ़ा, चौरा बन गे रहन, जात रहे तनकी चंपा बहिनी खिया। कौनो काम है चंपा बहिनी खिया का? हाँ, हाँ, उनके खिया काम बाटे, वही ताई जात रहे, बलाए रही हैं। हे अम्मा, जल्दी चला, ये सब तो सोचत ही इनके बझाए रही, ये सब पहुँची न पावे। चल बिट्टी, जल्दी, जल्दी। का जानी कहाँ से नहन पहुँच जात हिन बीचे में। वही सब चाहत ही हैं अम्मा, चाहत ही हैं कि हमार बियाह न होए। देखियो जिज्जी, देखियो बूढ़ा के, ए छोटकी बूढ़ा इतना झूठ बोला थी। पाचा इसके मुँह न होते और, वो तो जाने लग मुँह बाइन रहत ही, एको दाएं बंद नाय होत है। ई बुढ़िया इतना चुप्पे चुप्पे बर दिखाई करत है। ए का हमरे लोग से बताई दिए तो हमरे लोग रोक देबे उनके बियाहवा। ए हमारे एक्को भौजी नाय देखाती हैं, इन कहाँ गई? आधा घर लिपली, तबई घर लीपब, तबई घर लीपब हो। भौजी हम लेबै सोने के कगनवा, तबई घर लीपब, तबई घर लीपब हो। जा भौजी, कब से हम लखत हई तोहरे लोग के रस्ता, का जानी कहाँ हऊ, नाई देखात हऊ। जा बहिनी, तू कबे आयु है नाई बताऊ। ए भौजी, का करी, बहुत मोह लागी गया रहा, कई दिन होई गया रहा है, हमके जाई तनकी भौजी ओजी से मिल भेटाए आई। अरे बहिनी, बताए ताई कि आई होतू, तनकी कुछ निक्के चीज बनाई होइत। नाही भौजी, जौने बनाए देत जात उहे निक रहत है। अच्छा चला घरे, चला चला बहिनी के घरा चला। हे भौजी, दखिनहा भौजी कहाँ हैं, ना देखात हैं, और कहाँ गइन चाची, ना देखात हैं, और उनके बिट्टी? हे बिट्टी, हे चला घरे तब बताई थे कहाँ गइन चाची। अरे हमरे मुँह से नाई निक लागत है, अब्बे दखिनहिया बताए तब सुनू। अरे भौजी, चलतू काहे ना? अरे दीदी, तू कब आयु है? अरे भौजी, अबहिन आए, बड़की भौजी से पूछत है, दखिनहा भौजी कहाँ हैं? कहिन चला घरा हैं। अब भौजी, एक ठो बात तोहसे पूछे के रहन है। अरे, ई कैसन बात है बहिनी, पूछा। अरे, छोटकी चाची और बिट्टी कहाँ गइन उनके? अरे बहिनी, पूछा ना, पूछा ना, गए रहिन है कहूँ लड़किया देखावे, अब हमरे सबके चोरी चोरी जात हैं, लागत हमरे सभे रोक देबे। अरे, तनकी अगवा बढ़त देखाई, उहे बैठी हैं आए आए। हे भौजी, हे, उहे हरवा पाइन है का? अरे बहिनी, पाइन तो, लेकिन तोहरे पूछे भले बताई दें, अब्बे हम पूछब न त जौन उहे ठो उनके बिटिवा बा, कहे नहीं दखिनहा कुल हई। जाई तो पूछी थे, देखी थे चाची काव कहा थी। तैं का कब से कहा थी खार रखिया, बहनन दोनों कहूँ से आई गई हैं। नमस्ते चाची, नमस्ते। अरे नमस्ते बिट्टी, नमस्ते। कब आयु है बहिनी? अबहिन चाची 1 घंटा भय आए, अहे आए, ये भौजी ओजी से मिलेन भेटाने, हम कहेन चाची कहाँ हैं? तो भौजी कहिन वह बैठी हैं। तो चाची, एक ठो हथवा में बिट्टी हार लेहे रहिन है, वह हरवा पाइन है का मुँह देखैया में? ना, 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 नाही बहिनी, तो कहाँ हार लेहे रहिन बिट्टी? अरे दीदी, चाची तो हार बतइहैं, कहूँ से हथ लपाकी कई के लाए हुइहैं, उनकै बिटिया कहाँ से बतइहैं? अरे बहिनी, हथ लपाकी में तेज हईन, एक जगह देखवावे गए रहिन है, और बुढ़िया पानी पिए चली गई, ओकरे परसे में से काने में के झटक दिहिन, तो बुढ़िया आए जब कहिस तो बड़की जिज्जी देखिन इनके परसे में मिला, तो बड़की जिज्जी निकार के दिहिन है, यही से फिर कहूँ से झटके हुइहैं। तू तो दखिनहा भौजी बोलेउ ना हमरे बीचे में। अरे बहिनी, का दखिनहा भौजी गलत कहती हैं? अरे जवन सही बतिया है उहे कहती हैं। तो चाची, कहूँ से बिट्टी झटक उटक के लाए है का? नाही बहिनी, उहे बरदेखवा वालेन देहें, बरदेखवा वालेन। बिट्टी के बियहवा तय होई गया, और उन्हन कहेन कि बहुत सुंदर हईन बिट्टी, और काव करत हिन, हम कहे पढ़त लिखत हिन भैया, इहे बीएससी यूएससी कराई के निमकत हई, बीएड उएड के तैयारी करवावत हई। हरवा ओनही सब देहेन है बहिनी, कहाँ से बिट्टी झटकिहैं? चला बूढ़ा, भल भा बहिनी के बियाह तय होई गया। तब तो चले, आज से खाना पीना बनवे, जवन बनवे नाई जानती, पता चले जइहैं दूसरे के घरे, खानो न बनवे जानत रहिहैं। तू कुछ ज्यादवै बोलत हू दखिनहा भौजी। बड़की भौजी नाई बोलतीन, लेकिन तू ज्यादा ही बोलत हू। का जिज्जी, तोहरे सब तो लागत थक गयू यहीं तक आवत आवत। अरे बहिनी, इतना दूर से आयन, गोड़ पिराए लाग। हे बहिनी, तोरे लोग कहूँ चमेली के घर देखे है या? अरे बहिनी, हमार छोटकी सास भइन, बतावा का भा? ए बहिनी, कल्हियाँ गए रहिन है के लड़की देखावे, उनके लड़किया खेप यस के बाद तंचो हम्मे निकिन आए बा। अब बहिनी, यही बेगवा में धरे रहेन हार, बतावा, 1.5 लाख का हार रहा, हमार हरवो झटक लिहिस का जनी कब। अरे जब बहिनी लड़किया नाई पसंद के त हरवा काहे लइ लिहिस? जा बहिनी, अइसन अइसन करम कराथिन। जा बहिनी जा, ये पिछुआ बाटे घरा। चल तू बहिनी, तनी देखाई दे तू घरा। जा जिज्जी, हम जानत रहन कि कहूँ से हाथ झटक के लाए हई। ए बहिनी, अगर हमरे सब जाब न त उनके जेठानी पतोह हई, और अगवा जौन बैठिन हमार ननद हईन, त हमरे सब जाब न त कहिहैं एनही बताइन घरा दुअरवा, बताई देत ही पिछुआ बा, अब अकेले जा। ठीक बा बहिनी, जाइत है।